तू? हाँ। सुन बे, गाँव में जाया, सबका बताय द्या कि चीनी और दाली के नाव जिन लेहा कि चीनी दाल आया है, बताय द्या गोहूँ चाउर आया है। अच्छा। और मट्टी तेले के बिल्कुल नाव जिन लेहा। ठीक है। वैसो बंद होइ जाए कि सब बेचबे का। ठीक है, और ठीक है। कतो बताया जिन। लेकिन हम चाहे भी। संझवा के ले तू नहीं चाही तोहका लिबिर लिबिर आया है। खाद का खाद? अरे, रसनवा देत नहीं तोहका, ले नहीं जा तू घर अपने। हाँ, का ला, काव खाब, काव खाब। हाँ। अगर नाव लेहा सारे तो मार तो मार पनहिया सराध कर दे, हो जाए। चीनी और दाली के नाव लेहा। ठीक है, ठीक है। मट्टी के तेल तो भूल के जिन लेहा। वह गोहूँ चाउर बताए दे, लग गया, वह हुरै। जैसे बताया ही? जा, आप सबका सहेज के आवा, जे जने यहाँ। ठीक है, जाते हैं। गाँव सहेज के आवा। ठीक है, जाते हैं। ई जौन तराजू पकड़ाई है, बड़ी गिर गिर पड़ती है। ये ससुरऊ जौन हम जौन जौन चीज रोके हैं, चल के वही वही चीज हम सब बताओ, बताओ, ये जौन है बेच के सब हड़प करवइया है, और जनता के जौन है चीज ये खवइया है, अब इनका बेचवाई दिखवाना है जी। ए बिट्टी। हाँ? आज राशन बंटत है? का का आया बा? बिट्टी, दाल आया है, चीनी आया, मट्टी तेल आया है। ठीक है। अब आओ जरूर। ठीक है। हाँ? हाँ, भाई। हमका सब बता देगी। हाँ, ठीक है, आओ। ठीक है, चल, चल रही हम। हाँ, चला, हाँ, चला, आओ। हाँ, हम आओ। हाँ। बिट्टी हो? हाँ। जा, राशन ले ले, आ जा यहाँ। का का आया है? दाल आया है, चीनी आया है, मट्टी तेल आया है। ठीक है। हाँ, लिहू जरूर एका सब। ठीक है, लेबै। हाँ, चल तैयार? ठीक है। चलो, जल्दी पहुँचा। अरे रमवा रे रमवा, इतनी गर्मी, इतनी गर्मी, दिमाग खराब है। का है भौजी? हाँ। का बात यह है? कुछ ना भैया, यह गर्मी से दिमाग पाका भवा देखत है, इतनी गर्मी, इतनी गर्मी कि का बताई हम। अरे गर्मी ज्यादा पसीना निकल जाता है। अरे हालत खराब यह है कि का कही? राशन आया है। हाँ। और जो दाल, अच्छा। और चीनी, हाँ। मट्टी के तेल, अच्छा। और अरहरी दाल स्पेशल वाली आया है। अच्छा। हाँ, हम तो बता देते, लेकिन हमका बताओ तो दिन में। चला ठीक है छोटकऊ, तोहका ना बताओ। अच्छा, अब की आए है, अब की हम ना बड़ी झाल लेके आई थी, हम राशन लेब। और हमका बताओ कि नहीं तो बिगड़े हुए। अरे वो बिगड़िए का, उनका कोटेदार का अगर ना देहन ना तो उनका वहीं गिराए का फिर कचरू की आओगी, यो जान ली। मैं तोहका बता देते हैं। हाँ, और जान लो। बड़की ले लू झाल, हाँ। और सब भराए लू। भराव का ये हम सब चाहे मिलिन जाए, आओ घरे चाल ले बिकना से। हाँ, हाँ। मगर झाल लइके आओ हम। हाँ, बिल्कुल। हाँ, और एक ही बाल्टी ले आओ, ओमे मट्टी तेल ले आए। हाँ, हाँ। एक महीना पूरा, पूरा हो जाए। हाँ, पूरा हो जाए। अब हमका बताओ जी, लेकिन साथ जी तू हमका। चला ठीक है, तोका ना बताओ। चला। के माल भरा दे। हाँ, हाँ, हम जानते हैं। और जो ना, और जो ना वो चावल गेहूं दे दी लू। अरे चावल गेहूं मारा गोली, चावल गेहूं मारा, पेपर निकाले बाबू, दझरक नाती बहुते कोटेदारवा चोर बाटे। और का? जेकर दिया वोट निकाला सब देत हा मोदी। हाँ, मोदी देत हा, चाप के अपना बैठ जात हा। हाँ। मोटाई तबे साड़े हुई जात हा। और का, ये हर महीने बेच लेत है। हाँ। हर महीने बेचत तो रहा पूरा। हाँ, हाँ, बेचत तो है। इसमें कुछ पावा तू? कबो ना पाई, कबो तक आज तक तीती त्योहारे ना आई चीनी देहे बा। तो? ई दझरक नाती बहुते चोर बाटे। सब हर महीने बेले कर लेत है। हाँ, हाँ। तब देख ना। चला ठीक है। हमको बताओ जी लेकिन। हाँ, हाँ, ठीक है। अरे राम रे, जियनम जीव भवा, कम से कम आपकी चीनी मिले, आ खूब गर्मी में शरबत बना बना पीबे। अब भैया मरवा, अब आराम से अरहरी के दाल पाउब, आम डाय डाय खूब दाल कोचवा खाबे आराम से। अब मट्टी के तेल लगाए लगाए नहाबे खूब आराम से। गर्मी में तनी गर्मी है, हालत खराब है, जीव भी जाए के बाटे। अरे राम रे, चल आपकी कम से दादी हो, आज राशन मिलता है। आऊ। नहीं है कोटेदार। हाँ। नहीं है नहीं। अरे नहीं है। और जौन है, ओमे दाल आया है, चीनी आया है, मट्टी तेल आया है। कुछ नहीं देते, सब धई लेती। चोर तो बा। तो? सब, लेकिन तोका बताए देत है, यही, यही आए बा। अब आओ, लिहू जरूर। हाँ? ठीक है। हाँ, हम चलते हैं। चला। हाँ, अबे और जगह जाए क्या है? जैसे बता दी चलते ही। अब तौल देहा रहा तो। हाँ, ठीक है, ठीक है। तनिक ज्यादा तौल देहा हमका। अरे दादी, काहे ज्यादा ना है, जितना तू कहबू हम तोका 5 किलो एक्स्ट्रा देंगे। प्रधान जान पाइहैं तो कहिए। प्रधान का जावे तू, ओका हम का तौले बा ना, हम तौल दे, तू आऊ। चल दे। माधव? हाँ। हाँ, राशन पड़त है। ठीक है, हम बोलना क्यों पहुँचते? और जो ना, लेहा जरूर। लेब जरूर। और दाल आया है। ठीक है, लेब सब। चीनी आया है। सब लेब हमरा। मट्टी तेल, सब। और डिब्बा को बढ़िया ले आया ड्रम रम। ठीक है, ड्रम। भरवा ले है। हाँ, भरवाओ सही। हाँ, चल सही है। हाँ, चलो। जल्दी आओ फट से। तू दाई, दाई, राशनवा लेहे आई ना, कोटेदरवा वही दे ना राशन हमका। जा दई, बहुत दूर बा, ना दिख जा रहा। अरे, ई नाही उठत है। अरे राम रे, पसीना, कितना पसीना होत है। लावा, ये टपा लैली का? जा, ये लेके आवे राशन। ये तेल मिलता है? मिट्टी के तेल, दाल, रिफाइंड, सब कुछ तो मिलता है। अरे यार, मिट्टी तेल, दाल, रिफाइंड। और का? तोहका ई सब के समझाइस कि मिट्टी के तेल? अरे गोहूँ चाउर मिलता है हियाँ। सब मिलता है, झूठ जिन बोला कर। अबे हम डिब्बा ना लाई, चलती फोन लगावा घरे कि डिब्बा लेके आवे, रुका तो। अरे भैया, तोहका तेल के बताए देहे है हियाँ तेल? अरे गोहूँ चाउर जौन पर्चिया में रहे उहे तो देबे, तोहका जान तो घर लुटाए देब हम। हमका जौन बताए रहे ना, हम लेब उतना, बस हम नहीं जानित। पहले आवा, औंठा लगावा। चला। आवा, औंठा लगावा पहले। रुका, फोनवा लगा दी। हेलो। अरे फोनवा लगाओ, पहले औंठा लगावा। चुप रहा तनी के। हेलो। हाँ, डिब्बा लेके आओ, तेल ओल मिलता है कि वो बोरिया ले आओ, दाल ले चले का है। आवा भाई, तोका तेल देइत है, घाइन हाँ, ठीक है, आवा। लावा दा, औंठा लगाई। औंठा लगावा पहले। लावा दा। लगाई? हाँ, औंठा लगावा। ये देखो, ये सुनना देखो। चला हटउबू का, 20 दाएं तोहरे लागे। ले आ पर्ची, देखा मैं तोहार दाल चाउर कितना आया है। देखी, 2.5 कुंटल दाल और, अरे यार, तेलवो तो ना है, इतना तेल एहमे ज्यादा बा। हियाँ आवा, तूहूँ लगावा जल्दी, औंठा लगावा। रह गया, अबे लेत नहीं है। हाँ, ठीक है, हटाए ले, आप का दबाए रहबू। और का? ले पर्ची। अबे तूहूँ खड़ा है। हाँ, आवे दे। औंठा लगावा जल्दी। अरे कोटेदार, कैसे उठा उठा पर्चिया फारत है? अच्छा बोला जिन, कै जने भाऊ, एक, दुइ, तीन, कहाँ गई? अबकी चलाका हर दाईं पहले आ जात रही हैं। चलाका गरई कतहूँ गरई आवत होइए, सुने होइए तइये। अरे उनके बिना रतिया दिना हम बैठा रहबे ना हियाँ रखावे। अरे आवत का राशन बांटे के काम है तो तू रतिया दिना रोजे बैठा रहबे। जान थोड़ा रतिया दिना। ए चिउटिया लाए के तू धई दे यहाँ मिट्टी। हाँ हो, ई चिउटी ना वा। अरे चिउटी ना वा, बतावत यहाँ कहाँ से कले के हटावा ना, हमरे खटियो पे चढ़ गए। अरे चिनिया वाली मेटिया अटाई। तू चीनी की मेटी अबे तक सिर गया है? और का? भाई भगवान की, ले औंठा लगावा, तोहरे औंठा रह गया है। अइहिम चीनी भराओ, जना चिउटिये चाट चाट पानी पिए। अब भाई जौन चीनी तोहका देब ना, कोटेदार, ना खाबू, ले। हमरे बहुत हँसाई छूटत है, का उठा उठा पर्चिया फारत है। इनका हग नहीं। ले आपन पर्ची लइ जा और जान तोहार निपोरवा बिगड़ा बाटे, औंठा सौंठा पता लाग ना कि सब तो देख ले, हमें कै कै किलो गोहूँ बा, 5 किलो गोहूँ। तो हाँ, दू जने बाटू, एक जने के नाव कट गया, 5 किलो गोहूँ, 5 किलो राशन तोहका मिले। कैसे नौना कट गया? अब का हम काटे हैं नौना? नौना राशन कार्ड में कटा है। तब एक फटाई फटाई पर्ची दे है। हर चीज ना दे, सुना जौन तोहार लाग है, ओका हमरे खलासी सुना 5 किलो चाउर, 5 किलो गोहूँ, तोहार सुना 20 किलो है। 20 किलो ना है, ठीक है, 1 कुंटल है मैं। तोहार 1 कुंटल नहीं, 1 कुंटल बतावत या, कहाँ से बाटे तोहार 1 कुंटल? कै दिन देखा? पहले चला के देखा। कै दिन बतावत है, सुना, 1-1 किलो कटबो करे। कहिया से कटे? कहाँ से कटे? का बोरवा का हमरे बाबू भरिहैं बतावत यहाँ? 1 किलो के बोरा ना हो, ठीक है, माँ मेटी एको पौवा के ना आया है। पौवा बोले खो, जी ना। पौवा खो, सवाई खो, 1 किलो कटे। आधी पर्ची ले जौन हमें रखे हो, का देबे? हाँ, आधी दे तो ओका पूरा कैली ते, 1 किलो यूनिटिया जौन काट लेता है, ओका पूरा करे के है। अच्छा, ये बतावा, हाँ। तोहार कितना राशन होत है? हमार 50 किलो होत है। दुइ महीने में 50 किलो का तो मिलत है? अरे, उहे 10 किलो। हाँ, तो ठीक है, 10 किलो तोहका मिल जाए। और सुना, तोहार कितना है? 20 किलो। पर्ची सबके बना दे, जा, जा, देखवा ले। कैसे ले जाबू 1 कुंटल, एको दाँत छोड़े यहाँ? तू एक और तोका मट्टी के तेल के बताए है? बहु हमका बताए नहीं, इस गरन बतावा, जौन बतावे जात ही सब। का बताए नहीं? कहन मट्टी के तेल मिले, हाँ। और का अच्छा, तनिक बगल हो दाल मिले, अच्छा, अरहरी माँ के। चिनिया दाई दे चुप्पे में, हम लइके जात है इनका मट्टी एक के एक जने ओकरा जानत हवा। कौने खेत के बथुई जाबो, तू जौन तो चुप्पे से दाई दे। अरे, तनिक शांत रहा, शांत रहा, हम तो कोटेदार से बात करेंगे। जाए तो सरवा मारी झलवाया। तोका काव काव कहे नहीं? हमका कहेन, मिट्टी के तेल मिले, हाँ। और अरहरी के दाल मिले, वो अच्छी वाली, बिना कराइन वाली मिले, हाँ। और कहेन चीनी मिले, हाँ। आय, और का कहेन, हाँ, रिफाइंड मिले। अच्छा, रिफाइंडो देता है? हाँ। इनके बाबू घर बेच के देब, तू काहे परेशान ही है? बुला के लाओ सारे हमका पूजा। चाही, चाहे घर बेच दे, चाहे तो का, का कहे रहे? हमका बताए रहे चीनी, चाय पत्ती, हाँ। और दाल, देसी अरहर वाली, हाँ, और मट्टी के तेल, तो हम कहे चीनिये हेमे लइ लेब, जना चिउटियो रहिहैं, तहीं चाट चाट पनिये पिहैं, और वो ओरिजिनल चीनी मिले, ठीक है? अच्छा, उ नहीं बताए रहन है? का उ? अरे, 2 बीघा खेतवा। हाँ, कहे तो रहन कोटेदार देता, हाँ, उनके केहू आहे नहीं, हम इनके लिख देंगे। हाँ, तो पूरे गौना में कै बीघा लिखबे? हम उतना पूरे गौना से ना मतलब बा। इतना दिन चाप चाप कोटा पाए, मोटान है, आज देख बहुत कलकलाता है। चीनी उनी आए ना, ना संधे मेटी सेटी ले चली जाओ। ना लइके जाब, चीनी लइके जाब। तो चीनी लेके जाबू तो जाओ दुकानी खरीद लू। काहे दुकानी खरीद दी तू? अरे जब चीनीवा आए तो चीनीवा देबे का, का तो लागी है यहाँ के। नाही, तू दिमाग खराब करे है। सब कैसे कलकला के भेज देबे, सब भाग जाएंगे तो तू अपन चटबे। हार्ट अटैक आ जाए। कह दे तू सब को अब अपन अपन राशन लेके भागा हियां से। तो देबे तब तो लइके जा। अरे चीनी उनी नहीं है, बा जो कह के चाहती है। हम लइके जाब कहा तई ना। हम चीनी लइके जाब और अरे चीनीवा जब, चीनीवा लाओ तबे तो देबे जब ज्यादा कलकलाया जिनीन बताए देत ही। देखो तो तू बहुत ही कलकलात है। हाँ। ये यार, ई सरवा हमार जीव उबियाए बा, गोहूँ चाउर आए बा, गाँव भेजे जा, औंठा लगवावा। ई सरवा बताए, दाल और तेल चीनी आया है। अरे भैया, आए कौनो कोटवा में तो और मिलता है कि हमहिन दइ देई लायक तोहका? कुल मिलता है। कहाँ मिलता है कुल? झंगलरुआ खिया मिलता है। जा वही खिया लइ ले अपन। अब किसाऊ जिन हियाँ, भाग जा। जब नाम ही चलत का करे, ओकरे खिया जा, चाहे अब भारत सरकार ऐसा करे बा, कतहूँ औंठा लगावा, कतहूँ ले ले। कहाँ भारत सरकार बोलावा, देखिए वहाँ उनका। अरे तो भारत सरकार हियाँ आए। फिर कौन चलावा? अब चले कोई प्रधान खिया शिकायत करे। हाँ। ठीक है, दइहे ना, अब बाल्टी वाल्टी सब ही धई दे। आ चला प्रधान खिया। प्रधान खिया जिन जा। तू चली जा, मोदी के लिए आया हुआ। मोदी दई झार के नाती देत हा, तू चाप के बैठ जात हा, तो मोदी का लिए आई? मोदी अब वहीं चला गए। कहाँ गए? अबे हेलीकॉप्टर से गए बहन। वहीं जात रहे। अरे तो जाए वहीं कह दे रहन कि चिनिवा कोटेदार खाइ लेहन। हुआँ कहीं से लिए कसम उड़ के जाई। कह दे दलिया घोर के पी गए, तो पता लाग जाए कितना भेजे रहन है। दाल घोर के पीना आ जाता है, चीनी घोर के पी जाता है। तो यार, एक से एक तोहका तो यह देखा, हे इनका देखा, झाल लइके आए हैं। और का, भरत सही है। 10 किलो ओमे राशन, दलिया न भरी है, चिनिया 10 किलो राशन मिले है, लइके चला है, एकदम बखारे लइके चला है। और का, बखार तो अरे, आवत हो तो पहले का 2 किलो हमहू पाई, दाल अउती नहीं न, ले लाटा, बाल्टी, भगी यहाँ चला, मट्टी के तेल, मट्टी के तेल और कबो मिलत रहन, पहिले मिलत रहन है। नहीं, तू ही न खाई। तू वहीं आ। हाँ। का इनसे सबसे बताए, यहाँ देखा था, झाल ले आए हैं, मट्टी के तेल एक डिब्बा ले आए हैं, आए, हांड़ी लेके आए हैं, चीनी ले, का बताए यहाँ? हड़िया फोड़ देंगे तो इतना तेज पटकत। ई का करे? बुढ़िया तनी से लेबै नदी गाड़ू से। अरे, जौन तू तोहार सहुरवा कह के आया, का बताए है हुआँ जा जाए? का मिलता है? अरे, हमसे जौन तू बताए, वो बताए। अरे, तो हम तो कहे गोहूँ चाउर बताया, का बताया इनका? वह जौन तू कहा था। गोहूँ चाउर? हाँ। सुनू, सपन देखू का तू? हे, हम सपन देखे, झूठ ना बोले। बता दे तो का हम। ठीक है? हाँ। सत्तुरी पोल का तो का है? जौन बताए, वही बताए रही। तो का बताए रहे, बतावा? कहा कि रिफाइंड मिले, मट्टी तेल मिले, दाल मिले और गेहूं चावल मिले और का कह रहे हैं? चीनी मिले। चीनी मिले। हाँ, तो वह बताए रहे, वह तो मिले। इनसे का कहा था, गेहूं चावल बताए रहे? तो बाबू खेतवा तोहरे बेच के देबे आए का? अटे न पउबे तबो। अरे यार, जो लाए है, वो देबे ना का? अरे तो लाए गोहूँ चाउर रही, कहाँ दलिया आया है? सब आया है, अब देखे ना का उधर। तू मार तो नहीं खवैया है, नौकरियो से जाबे। मार तू खाबे, और नहीं। अरे यार, तू कैसे हम सब उधर देखे ही और सबके दे, तू बेच बेच हटा खा ले। अरे यार, वो एक बोरी खरीद के अपने बिना लाए ही, जौन तू देखे हा। तो हमका का पता तू एक बोरी लाए, तू अरे तू आज जाके बताए दे, दाल आए है, भियान बताए दे, मेहरारू आवत यहाँ रणुए सब आए फाट पर हैं। तो भैया, जब तू कहबे बताओ भैया का। अरे तो तोका हम दाल चाउर कह रहे हैं यार, कि तोका कह रहे जान तो दाल चाउर बतावे के, तोका कह रहे हम गोहूँ चाउर आया है। अब अगली बार ना गोहरा से पूरा जितना लोग घूमत है ना, आज ही मेहरोली है। तोका अबकी देब हम नौकरी के स्वीकार। सुना, हम कुल सुने रहे हैं, इंस्टाग्राम पे आ रहन ही कि कोटेदार के जे रणुआ हैं, उनके एक एक ही दू दू ठी मेहरारुआ मिलत हैं। एन हाँ, कहे ना लाए? सही आटे हाँ, वही बात है। सुने रहे हैं। कहे ना लाए? अबकी बताओ वो हम। हाँ। समझ जा तू। कहाँ रखे हम जानते हैं तू काहे बिनाई करत हा। हाँ, बतावा। 2 महीना के पगार